छोटका, इहे आज गई रहे मान्यवर से लेहे है, सुंदर बा? बहुत सुंदर बा दीदी। अरे तू डाल के देखा अपने गटई में। ला, तू लइ ले, तोहई अच्छा लागत ना। ओइसे भी देवर जी के पेमेंट आए त हम लइ लेबई। अगर तोहई प्यारा लागत होई, तू लइ ले। देखा दीदी, जब हमें जरूरत पड़े तो हम पहिनब, जब तोहे पड़े तू पहिनो। हाँ, इहे बात बा। हाँ, इहे बात बा। शादी बियाह में कतौ फंक्शन में तोहे जाए के रहे त तू पहिन लिहू। हाँ, एकरे संगे या देखा झुमका हुआ। एक मिनट, फोन आवता। अरे, दीदी के फोन आवता। देखा का कहत हई। पैसा घटा होए, और का कही? जनते ही हो, इन्हें सबके जब पैसा के जरूरत रहत है, तब देवरानी के याद आइ जात है। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा छोटका। और का हाल चाल बा? सब ठीक बाटे। ई हम कहत रहे, आवत जातू, घूम जातू, छोटकियो के लिया जातू। अच्छा, आइ जाबे, अबे त बियहवा में आइ रहे। अरे बियहवा में आइ रहू, एक दिन दुइ दिन रहू, ओकरे बाद चली गयू। आवा पतोहू के संगे कुछ दिन रह ले, सेवा सत्कार कराइ ले, गोड़ मिजवाइ ले। ऊ त ठीक बा दीदी, जनतई हऊ, अब तोहरे दुनौ देवरन के ड्यूटी लगा बा, बनऊ खियाऊ हर एक चीज। अब एके बेटवा बाटे हमार, उहो हॉस्टल में बा, ये रहित ह, अपन देखित ताकित ह, शहर में हम सबे हई। अरे 4 दिन के छुट्टी लेके चली आवा ना, ज्यादा दिन रहा, 10 दिन रहा, 20 दिन रहा। चला ठीक बा दीदी, सोचत ही तब आइ जाब। और पैसा कौड़ी बा ना? हाँ, बाटइ। तू हऊ त का टेंशन लेवे के बा? हाँ दीदी, कौनो जरूरत होए पैसा कौड़ी के त बताऊ। नाही, ऐसन कौनो बात नाई न। तू आइ जाबू त जना कुल आइ गे। चला ठीक बाटइ। ठीक बा, रखत हई। ठीक बा। ई नाई बतावत हइन कि पैसा के जरूरत बा। कहत हइन तू आइ जाबू त कुल जरूरत पूर होइ जाए। हाँ, त हम सब जाब त देब ना उन्हें, यही बे कहत हइन पूर होइ जाए। एक काम करा छोटका, जौन तू है कुल नकली नकली लइके आई हऊ काने में का ना, वही दिना गरू बाजार में इहे कुल उनका देवा जाए पतोहू के और उनका। अब सबे इतनी गरीब भिखमंगिन हइन, हमार सबका स्टेटस कहाँ, गवर्नमेंट जॉब वाले के वाइफ, ओ कहाँ, उनकर पति त देखबे करत हू, खाली उहे खेती बारी, खेती बारी। हाँ दीदी, सही कहत हो। चला, ये लोकल लोकल लेके चली कुल। तब का, हऊ मंगलसूत्र लइ ले, नकली, इहे कुल चल, इहे कुल दइ देबू ना, तब वो सब गरीब हन, खुश होइ जइहीं। तब है ये। हाँ, और सुना, सोने वाला ना अच्छे से रख दो, जिन देखाऊ, नहीं तो कहीं बनवाइन है, हमें बिदा नाई सोचिन बुरा लागेला, इनमें रखा निकाल के। हाँ दीदी। ई कुल यहीं रख के चला, वही सोने कुल जिन लइ जाऊ, नहीं तो आँख होत कहीं हमें सब बिन नाई सोचत हइन। और रखे उनकर भल पतोहिए आइ गई बा, बेटवा के गाड़ी कैसे हरदी लग, कमात धमात रहबे नाई किया, तब एक जनी चली आई हइन, तैयारी अबे करत हन, उहुम हमार सबका पैसा कौड़ी बर्बाद होता। तो दीदी, का कहबू, जाए दे, छोड़ा, चला। हाँ, हे कुल लइ ले तूने। लावा, धई। बुढ़िया दइ देवा जाए जेठनिया के अपने। हाँ। और नहीं, हम खुश होइ जाएंगे। हाँ, अरे सड़म्फऊ भी न लेहे चला। दा। सड़म्फऊ दइ देहू ले। ओ नहीं तो पोल पट्टी देथिन हमें सबके, है कि नाई? हाँ। तब इहे कुल दे के खुश करे रहबू, तबे न देही पोल पट्टी घरे का। ओ नहीं तो बतावत ही ना, तोहरे घरे ई भय, आ दूध आय, आ दही आय, एक ठे छोटी मोटी बात कुछ होए तो खबर हमें सबके लगे पहुँच जाए। हाँ, ओनहु बे ले चल दीदी, बहुत अच्छी है लोग। तब का, बाकी एका कुल रख द। और सोने वाला जा, अच्छे से रखा तू। हाँ दीदी। बढ़िया से जा तिजोरी में रख द, ताला मार दू ना। जाए लेके? हाँ, जा। रख दे बढ़िया से। और का, इनका सबके सोना पहिनाउब का? वैसे हमरे सबके भतारे कमाई कुल चला जाता। एक जने अबे पढ़ाई करत हन, पता न का करिहीं पढ़ाई कइके। सोचत हन हमरे पति की नइया कुछ बन जाब न, सपना जिन देखई। चली फट से। दुलहिन, हे दुलहिन, सुना जल्दी। का भवा अम्मा, काहे इतना चिल्लात हऊ? कहत है खाना पीना बढ़ाए दू, रच के बढ़िया बनाऊ और घर दुआर साफ कइलू हो खूब। काहे अम्मा, केहू आवत का? हाँ, तहार दुनो सास आवत हइन। सास? अरे चचिया सास, हमार छोटका आवत हइन दुनो। अरे त अम्मा, इतना काहे घबराई गई हो? ए, घबरात ना है, ये वहाँ कुछ कम ज्यादा हो जाए, आ जाई दुनो जनी, पहुँच जाई, पता चली खाना ही नहीं आइने। अरे। तो चार बात हमें सुनाई देही। तू टेंशन मत ला, हम अच्छा खाना बनाइब और मजे के बनाई देबई। हाँ, खूब बढ़िया बनाऊ। ठीक बाटे। बियाहे का आए रहन, देखाए ना आए रहे, 2 दिन रहन, बस चली गइन। हम कहे, "आवा, सेवा सत्कार कराए ले रच के, पतोहू के हाथे खाए ले, और खूब सेवा करू, उनके कौनो कमी जिन छोड़ू, बताए देता ही।" ठीक बाटे अम्मा, हम अपने तरफ से पूरी कोशिश करब। हाँ। अच्छा खाना बनाइब, उनका सब एक दिल जीतब। हाँ, शिकायत ना आवे चाहे, जा अपन काम करा। ठीक। का करत हऊ अम्मा? सुनत हई ओ सभी आवत हईन। कैसे तोहई मालूम पड़ गवा? काहे हमें न मालूम पड़े का, रान पड़ोसी हई है। हाँ, आवत हईन दुलहिन, आ जइहीं दुनो जनी हमार छोटका। सोने के बटन लगवाऊ का ब्लाउजवा में? हम त भुलाइन गए, उतारा पहिनत हऊ, ओ सभी पहिनत रहे, उहे छोड़े हैं न अम्मा? हाँ, देवरान जेठान हईन, अब कैसन उतारा? उन्हीं सबके पहिनी थे, जनबे करतू, परदेस से आवत हिन, निक निक छोड़ देत हिन, पहिनी थे। आखिर इतना नया नया साड़ी बाटे, ओ सभी न पहिरी ही, शहर में रहत हिन, गाँव देश में है, पहिनिन लेत है, कौन में जाए बा? बहुत निक लागत न तोहई। निक त बटबई की है। काऊ बनवत हू? अब दुलहिन से कहे है, जवन उनके आवत होए तवन बनइही। कैसन आवत होए? अब हाँ, यही त झरझराबो करही, कुछ निक बनइही। अरे नीक बनाए हमार पतोह, जवन कहा तवन बनाई दिए कहे हैं। नेवता देहे हैं, कहे हैं कि आऊ तो हऊ खाई लिहू। बताई देत है, नहीं तो कम पड़ जाए तो हम पौबो ही न करब। के नेवता देहे बा? अरे जे देवई चाहे तोसे पूछब का कुल? अरे राम हो। बैठा, आई जात गए, एसी में रहत रहे आराम से, मैं बढ़िया से। आई गए, एसी न पंखा न कुछ, देखा कितना गरमाता। बहुत दीदी। गजनी के यहाँ गई दीदी, आवत है। आई गयो छोटका। नमस्ते। का लागी दीदी? खुश रहा, खुश रहा दुलहिन। कैसन हाथ ओथ पोछत हऊ दीदी, कुछ करत रहू का? हाँ, उ दुलहिन पिसान सानत रहे, हम कहे सनवाई दे रच के जल्दी होइ जाए। ले, देखत हऊ, पिसान सानत हईन पतोह लिया आई के। पतोह के रहत बे काम करत हईन। भाई, तउन जाए दे, अपने का करइ बा? करतीन का है ना, मैं सबके का? दुइ दिन बिदाई है, टांग छितराई खाए के हम सब चल देवा जाए, बनारस वहीं रहा जाए अपन। और का? सही बा दीदी, दुलहनिया नाई करत है क्या? करत है, हम कहे ढेर आज बनवे के बाटे, थोड़ा बढ़ाए के बढ़िया, त हम कहे रच के मदद कइ दे, लड़के त है उहो। हाँ, सही बाटे है। चला, अच्छा बा। कहाँ गएन उनकर ओ आदमी? बाटेन कतौ सोवा हुइहीं। अच्छा। घर में। बढ़िया बाटे, सोवे जागई। पानी ओनी न आए का? अरे काहे ना, दुलहनिया हमार लई आवत ना। अच्छा। इंतजाम करत है, घबरा जिन, पानी खाना कुल मिले। और छोटका कौनो दिक्कत त ना भा आवे में? नाही, कोनो दिक्कत ना भा। अच्छा, बैठा। कौन दिक्कत होए दीदी, चार चक्का से आवत गए है मस्त से, ड्राइवर लेके आई है, अब हमई सबके कवन दिक्कत बा? देवर के लिया आए हो तू, वो बियाहन के आई हन। अब जानत हऊ दीदी ने, उनका छुट्टी नाई मिलतई, काम धाम में इतना बिजी रहत हन। अपन बेटवा ना लिया आए और रच के देख लेइत। अच्छा, गइया भैंसिया ऐसे बहरवा झुरात है घमवा में? हाँ, का कही जाए, अब मड़ही कुरिया नाई बनन के त। हाँ, ए छोटका, एक काम कर तू ने, पैसा कौड़ी तू दे दे तू, तोहरे आदमी के पेमेंट आई होए त कुछ पतरा उतरा धरवाई दिया, जब गइया भैंसी ओहि में रहतीन। अबे नाई आई बा दीदी, अबे होल्ड बा। हाँ, पेमेंटवा? हाँ। चल, आई जात बताऊ ना, दीदी के दे देबे, ई कुल कराई लेही। हाँ। आखिर बा हमरा ई सबके जिम्मे। उ त सही बात कहो। हाँ, न दीदी का आदमी कमाए, न बेटवा, सब बैठे ही हन। बैठे, हम जाई, कह दे पानी उनी ले आवे दुलहनिया। जान बूझ के सुनवत रहे, सुना नाई गिवा भागीन। कितना गरमात है यहाँ। गरमात त बढ़बे किया, बनारस थोड़ा हुआ है। अरे दीदी, हाय गयो, पा लागी। खुश रह, खुश रह रे सड़म्फा, जैसे आज तार भतार आवत इतना मेकअप करे हऊ। मेकअप कहाँ करे हई हम? इतनी, इतनी ईर्ष्या जलन तुम्हारे बॉडी में है कि सब पुचकी पुचका कुल निकलत, बुचकी बुचका, इतना जलन। सोचत तोहार घर इतना बढ़िया बा, हर चीज से परिपूर्ण बा, तब हमरे घर एक जलन तोहे सतावत है। अरे नाही दीदी, वीडियो कॉलिंग में देखे रहू, लियाई होबू ना हमें भी दवाई। उ त लियाई नहीं दवाई, अउ कल रतिया जौन वीडियो कॉलिंग कइके देखावत रहो, वैसे वहीं से अपने दुआरे से जूम कइके। हाँ, तब का ना, तो सभी ऐसे ही रहत ही। उहई चीज ना, गजब सास पतोह दुआरे बैठ के ही ही हू हू हा हा करे रही। चला बाई गई है, देखी था ना, ज्यादा ही ही हू हू हा हा होए, त हमरे कंट्रोल में कुल बा। यहाँ के तोहरे कमरा में घुस जात जइहीं, एसी चलाए ले जइहीं, ककरे यहाँ एसी लगवाए दो, हमरे जलन होत है। नहीं, क्या एसी ले आग बा? कूलर है यू। कूलर है, कूलर चलावत है। कूलर है? तब बहिनी खटखटाइया कूलर है, वो ठक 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 रात भर सोवे नाहीं दे, तो तू कहत हू एसी लाग बा। एसी लाग होत तो हम सब ना मजे से रहती, नहीं आई छोटका? ओ सब एसी देखे न होई, बतावत हऊ। अच्छा। ए छोटका, का दीदी? इनका भी दे जौन समनिया लिया रुदा। इनका भी दा। दे दी? तब का दे दे, अरे पोल पट्टी देथिन, खबरी है न। हे कंगन में दे दी ना। वो नकली खनवा में पता, तू तो लुटावे के लाग हऊ दानी यहू। का है? कुछ नाहीं कहत हई, नकली देबे हमके, नाहीं असली दे उनका। अरे काहे नकली देबू? तू तो लुटावे के लाग हऊ। बड़ा सुंदर सुंदर अंगूठी ले आई है उ। हाँ, लइके तो आई है सुंदर सुंदर अंगूठी। अरे बाप। हे कनवा में एक दे दे बस। उनका भी, उनके पता ही नकली है, का करबू ई तू? हले ले, तू सोने के पहिने पागल नहीं ते ले। तोहरी केतना केहू के मानी थे का? बड़ा सुंदर लागत है दीदी। लइ ले तू। इतना तो हम सब नौकरी चाकरी दे देई थे। हे मनिया। एक मिनट। सड़म्फा, उहई हाल बाटे है, कुकुरी के आंते में घिउ नाय पचत। इनका हम सोने के दे है मंगलसूत्र और ये नकली भी दे मरत हिंद। उ नाय पचत है। अरे नाही रहे दे, का भवा बा? ला मनिया वाला। ला ले तू काहे न? दाई दऊ है। देखो, बड़ी ललचाई है इन्हें। लेकिन का करबू, पोल पट्टी लेके बस पटाए रहे के पड़े। हे दीदी, पूछा खनवा बनी गवा? अरे होवा, नइकी दुल्हनिया दौड़ी आवत हो, धई दे। अब वहाँ दई देवा जाई उहू के। हे, यहू असली है का? असली ना, या कुल उनका सब भी नकली नुकली लेके आई है। तो का लागत है हम उनका सबके असली देबै? हमें बस असली देबू। तब का ना? जितना तोहई मानी जानी थे उतना के बताऊ जिन। हाँ, नहीं मैं बताऊ। तसला में पानी लेके आवत पतोहिया। ए भैया, इनकर सहूर गुण देखा। हे बप्पा रे बप्पा, देखा ता है छोटकी, तोका तसला में पानी पियई ही। गजब बेइज्जती करत है यार दीदी, ये त। का पता हूँ, तनी पगलाई हऊ तू, इतना पगलाई, पगलाई धरे बा तोहरे तसला में पानी हम सबे पीबै। अरे चाची, चुप, चाची। हम सबे बिसलरी पानी पीत हवई, इतने ऐश रहित है, सरकारी नौकरी वाले के हम सबे पत्नी हई। चाची के अपने लुआर समझे हऊ का? तसला में पानी पी ही चाची, हम ना पिए ग पानी, अपन लइ जा। तुरंत लइ जा। तोहार सब पैर धोवे भी लइका है, गुलाब ना है, देखात ना है का? कुछ भी बिना गोड़ धोई ही। ओ, अब कबहूँ धोवाए ना यही, त हमें समझ में ना यही, पता ये निक बा। पहले है इनकर धोई दे। हाँ, तब कन हम त लक्ष्मी हई। अरे, पानी पूरा गंदा हो जाए, पहले तू आपन डाला। देखी गोड़वा। हाँ, गोबर सोबर लगाए है, उधरे उधरे काणत काणत चली आई है, बा सड़म्फा। अब बड़ी है हम त पहले हम, तब छोटका तू। तब हम। हाँ, लइ जाऊ पनिया और फेंक दू सड़म्फा, बोरी ले ही गोड़वा अपन। चला तही है, जब बन जाए बोलाऊ दीदी, खाए होई लागू तब। अरे, बिना तोहरे खाबे न करब। तब बैठ का तू न, कहाँ जात हऊ? काम बा है, जाई हरियरे रची। कुरणवा ना आवत, उपार लइ जात हिन माँ हरियरवा खेतवा में कर। बतावा, जीव भी आई गवा बा है सबसे। बढ़िया बाटइ। घोर के पी ने आऊ। पुण्य मिले चाची लोग के पीबू त, है कि नाई? हाँ, गोड़ धोऊ है ना, अब खुश रहा, खुश रहा, दूधे नहा, पूते फला। बड़ी संस्कारी अच्छी बा, हाँ, दीदी से त अच्छी। दबाई जात है, पोछ जात है, तब जाए के शुभ मनात है। सड़म्फन का के बतावई, गोड़ मनई धोवत है, ऐसे, ऐसे, तैसे, ऐसे करत है, खूब ऐसे। तब का? ए लबर चपर। दाब के धरत है। हाँ, दाब के पान दइया धई जात है, ऐसे, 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 ऐसे। ए कैसे धरत है, देख ले। तू भिखारी घरे खाइन का जानई? सही बात। अरे दीदी। दीदी, कुछ बदला बदला लागता। अरे, पेमेंट आए रहा, उनकर बनवाए है। सोने का बा। और का? सोने का है, डेली यूज भी द पहिने है, लाइट वेट पहिनी था। खुश रहा। आप सभी बैठे हैं, पानी लेके आवत हैं। हाँ, लइया वा, लइया वा। भुलाई गए इनका, बहिरो ही रहे, हमार नाई धोई। तहार का धोई? चाय दे तू, हम धोई देई। अरे नाही दीदी। तब? तू पड़ोसी हऊ, जहाँ फेंकी पनिया जाए, कुएं में धोई लिहू। हाँ। अब तो हम बेइज्जती करे लागू, चला तही। पनिया पिए जाई। टेबलवा खींचे। एक चीज माने के पड़े, छोटका संस्कार इनकरे में कूट कूट भरब। देखा, भुइँ बैठत हइन ना, कितना अच्छा बा। अउ सड़म्फक देखा। आ, एक बगले बैठी हैं। पानी पहिले ये पी ले, तब बचे खोचे त हम सब पिए, पिए ना, पिए ना। नाही, नाही दीदी, नाही, ले, ले। ला दीदी, पानी पी ले। ला, हमारे दीदी। नाही, हम ऐसे उठा खियावा ही जात नाही, है। हमरे, इनका गोड़वा नाही धरू। ला का दीदी, तो पगलान हो। देखो तो बेइज्जती। कोई आई है दूर से ना। आ तार बेटवा नंगई भागता, पकड़ा जाओ का तू। पकड़ा तही जात। जा। चाची, जल्दी से पानी पी ला, चला नाश्ता कइला। हाँ, कइ लिहे जाए नाश्ता, पिए हो पानी पिए। हम त बिस्कुट ना खाब, डाइट पे है ना। तू खाई ले। खाबै। तू खा ले छोटका। बिस्किट का हम खाई थे। हाँ, वही चीज ना, वही देखा था, हम सब इतना काजू कतरी रखे रहे, वैसे ही कुल हम सब नौकरानी के देख चली है, अब का करबू? वही तो ना। ई कहत है जौन कजुइया 5 किलो रखा रहा डब्बवा में, दिहू नौकरानिया के? काले दे दिए। हाँ, जाए दो, का लड़किया बच्चा चबई ही। और का बनाए हो नाश्ता में दुलहिन? अरे, उपमा बनाए है। उपमा? हाँ चाची। उपमा का होत है? ई कौन नया नाश्ता हवई हो? अरे, सूजी में प्याज, मरचा, धनिया, ई सब भूज के ना, नमक नाई के बनत है, बहुत बढ़िया लगत है। अच्छा, ठीक बा, लई आवा, खाए के देखी कैसन बा। ठीक। उपमा, उपमा बनाए हैं। अब जाए दे, जौन बनाए हैं। चला, मस्त से बैग वैग रखा, अपने अपने कमरा में चलत जाई, और ओकरे बाद बाल ओल अपन सही कइला, चला गोड़ ओड़ दबवाई जाए, पतोहू सुख ले आई है, तो सुख ले जाए। सही कहत हो दीदी, चल। चला। चला, पतोहियो समनिया दई दे, आवा। चल। नाश्ता उस्ता कर लेत गई ना, जल्दी जल्दी खाना बनाई देई। का पतोहू? का बा चाची, कोनो काम रहा का? जौन बनाए रहू उपमा, उपमा ना बहुत निक रहा। सही में? हाँ। हे देखा, तोहे बा कुछ सामान लिया है वहाँ से। हे देखा, जौन तोहे अच्छा लगे ले ला। अरे चाची, ई त बहुत अच्छा बाटे है। नकली था भाई की है। ले ले जौन पसंद आवे। वाह, बहुत सुंदर बाटे है। हाँ, तो अच्छे अच्छा ले आओ ना, खराब थोड़ी ले आओ तोहे बे। बस चाची, हमें इतने चाहे। ई कुल ना लेबू? रहे दे, आप अपने पास भी रखे। अरे हला, तू हिन कुल पहिनो, ले ले। कितनी अच्छी है इन्हें। और तू गैस पे खाना बनावत हो? हाँ, मम्मा बोलत हिन गैस पे खाना बनवा करा। अरे तो चूल्हा पे बनाए ले हो तो, तू सब गाँव में अहू। लेकिन चाची, बहरे कुछ छावा मड़ही उड़ही नाई बाटे है, त हवा चलत है, खाना बनावे में दिक्कत होत है चूल्हा पे। सुनत नाई हो, गैस का अफवाह चला बा है कि बंद होइ जाए गैस, त का करबू? बंद होइ जाए, खर्चा हमें सबके देखे के बा, हमें सबके पता बा ना। और आज हम सब आई यही तो चूल्हा बने खियाए हो, तो हम सब तो ऊ गैस ही खाइत है। ठीक बा चाची, हम बनाए खियाए देबै, जल्दी उठब, हवा पानी आवे से पहिले। हाँ, चूल्हा बनावा कर। ठीक बा। चलो ठीक बा, जात है ना। हाँ। ए दीदी, आई तनी यहाँ आवा। दीदी के साड़ी दे दे लेके आई है। हेया देखा दीदी, हेया देखा, हर दाई की नहीं है, तोहे इहू दइया साड़ी लेके आई है निक निक। हाँ, बहुत बढ़िया बा। और तोहका तो पता ही बा दीदी, हम सब एक कई महीना, डेढ़ महीना पहिनी था, ऊपर से शहर में रही था, देखत हऊ फाल में रच के माटी तक नाई लाग बा। और यही गाँव के मेहरारू हैं, साड़ी अगर दुइयो महीना पहिन लेही, एकदम पुरान कई देथिन। वही हम सबे 1 घंटा बिन पहिने कतौ जाब और बस चली अउबे, तुरंत उतार के रख देई था। हाँ, तब का। नइये के नइये बा। देखा बढ़िया बा। तू पहिने का खदई दे, पतोहियो पहिने कोई पहिने, कितने निक निक बा। तुम्हें पता बा दीदी, 4000 का साड़ी लेहे रहे। हाँ, हे ओजन बाटे, पतोहियो के दे देबे का, हम हलकार बा पहिने। हाँ, और का ना। अब देखा, इहे हमहिन दे गए रहे, कितने निक बा, अबे तक पहिने तहु तू। हाँ, अगले दाईं बियाहे में आए रहू बेटवा के छोड़े रहू हमरे, तबे से पहिने तही। और एक चीज और आपन सबका अच्छा बा दीदी कि साइज दुनो जने को 19-20 बा, ब्लाउज होई जात है। हाँ, सियावे के जरूरत नाई पड़तई। उहे चीज ना। अबे बहुत अच्छी अच्छी साड़ी वही रखे है, फिर आवे लागब ना, पतोहियो बिना बढ़िया बढ़िया लेहे अउबे। ये बा छोटका डिजाइनदार सियाई देत हू, अब बुढ़ाई दाई पहिने के नाई मन कहता है। अरे त का भाई बुढ़ाई गई हऊ दीदी, के कहे तोहे बुढ़ाई गई हऊ? अब हम सबके देखा, पति इतना बुढ़ाई गयन, और हम सबे अबई कबई इतना नौजवान है, वही सब कहत बनारस में, "रे, तुम्हारे हस्बैंड बूढ़े हो गए, पापा हैं जैसे।" हम कही त नाही, सरकारी नौकरी है, पढ़त पढ़त तो सब बुढ़ाई गयन। हाँ, तुहार सबके कम उमरियो रहे। चला ठीक बा, दे दे, दुल्हनिया खुश हो जाए। हाँ, दे दे, तोहू पहिने कर बढ़िया, जा बाबा, और तीन चार ठे लेहे अउबई। ठीक बा। हाँ, जा। और का, इनका सबके नई नई साड़ी लेके अउबै क्या? इहे उतारा पुतारा पहिनाउब। हमें लागत आटै है, जब से आई हैं इन्हें तबै से उतारा ही पहिनत हइन, कबहूँ एक नई साड़ी न खरीदे होइहीं। और बढ़िया ही बा, इनका बिना चली, का करे पैसा वेस्ट करी, अपन ऐसे लेके पहिने। हे दुलहिन। अरे अम्मा, आवा बैठा। हे देखा, खूब बढ़िया बढ़िया साड़ी दीन है। एक ठे तू ले लू, एक ठे हम हलकार बा पहिने, जौन तोहका पसंद होई ले ले, दुनो पसंद होई तो दुनो ले ले। के दिहेस अम्मा, इतना खुश बाहू? अरे छोटका दिहिन है, एक्कै महीना पहिने हइन। उसबे कहाँ साड़ी पहिरथिन? आ एक दिन पहिनी हाट बाजार जइहीं, बस अइहीं उतार के धइ देइहीं। एको देखत हो फालौ नाहीं लगावे के जरूरत बा, ब्लाउजौ सिया बाटै। या इहौ साड़ी वही दिहे हइन, अगली दाईं आए रहिन, बियाह में छोड़ दे रहिन, उहै पहिरत अही। अम्मा, लेकिन तू उनसे सबसे बड़ी हऊ, उनका सब उतारा पहिना त उ अच्छा नाहीं लगतई। त का भा पहिनी थे, त देवरान हइन, केतनो हइन त शहर बाजार में रहत हिन, उसबे बढ़िया बढ़िया खरीदत हिन, 4-4, 5-5 हजार के, एको दिन पहिने थोरौ हइन। कहत रहिन, "हे ई वाली एक महीना पहिने है, हे ई वाली 4 दिन पहिने है।" हाट बाजार जात हिन, बस पहिर के छोड़ देत हिन, लियावत हिन, दे देत हिन। अम्मा, लेकिन हमरे पास बहुत साड़ी, तू लइ ला, लेकिन एके मत पहिना। अबे कहत हइन और लियउबै, अब हाँ, बाद में जाबै यहाँ दाएं त और लेत अउबै, तोहरे पतोहियौ दे देम। देखा नीक बा केतना। या ले लू जवन चाहे। चाची जी, एक बात पूछी? हाँ दुलहिन, पूछा, पूछा, का भवा? चाचा जी तुमसे बहुत प्यार करत हन। हाँ, ई त बात, सैया हमार हमई बहुत मानत हन। हम इतनी सुंदर हई ना, यही के नाते हमसे इतना प्यार करत हन। हाँ, वाकई में तू बहुत सुंदर हो। उहई चीज ना, हमेशा पार्लर उर्लर में जाइके अपने आप के मेंटेन करे रही थे। हमरे लगे बहुत पैसा बा ना, वैसे तोहऊ दुलहिन बहुत खूबसूरत हऊ, तोहरो में कौनो कमी नाई बा। एक मिनट, हाथ दबावला हमार। तोहसे एक बात कही पतोहू? कहा चाची। तोहार जवन सास हइन ना, ओ आज तक अपने जीवन में कबहू एक ठे साड़ी खरीद के नाई पहिने हइन। काहे के कि हम सबे खुदई आपन उतारा पुतारा गाँजे रहित है, दई दई के, त का करे खरीदी ही? और तोहे पता बा, तोहरे शादी में जेतना पैसा लगा रहा, कुल हमार सैया जी देहे रहन। हमरे सबके लगे बहुत पैसा बा ना, इही के नाते। अरे, तनई नाई दुलहिन, तोहार बूढ़ा बुढ़ऊ ना, ये धरती पे बोझ हन, बोझ। सोचा, जीवन में अपने लिए तो कुछ करेन नाई, आपन गाँड़ तोपे व्यवस्था त करत नाई गेन, तोहई का करिही? दूसरे घरे आई हऊ, अउ तोहऊ अपने पति के भरोसे हऊ, उनकर नौकरी लगे कि ना मिले। अउ तोहे पता बा, तोहार पति जवन पढ़त लिखत हन, जाए जाए के 200-200, 300 साल से, के देखता? कुल हमार सैया जी देखत हन। एक चवन्नी का औकात नाई तोहरे बूढ़ा बुढ़ऊ के, अउ न तोहरे पति के। देख तू नाई, अरे तू अबे कहाँ देखू? जब चाचा तोहार दुनौ आई जाई तब देखू, तोहार जवनी सास हइन ना, हमरे पति के गोड़ छुअत हिन। जबकि देवर हन, देवर तबउ गोड़े गिरत रहत हिन। और जौन तोहार पति हन, वो तो हमरे आगे पीछे ऐसे नाचत रहत हन, नाचत रहत हन। ला दबावा, हथवा दबावा, तनी जोर जोर से दबावा। खाए ना यहू का? तोका पता बा पतोहू? का चाची जी? तू सब जौन चप्पल, कपड़ा, ओढ़ना, गहना, गुरिया कुल जौन पहिनत हऊ ना, उ हमार सबके उतारा हऊ। हमार पति हरेन इतना अच्छा अच्छा हमें सबके दिलावत हन, हम सब पहिनित है, जब मन उबिया जात है तो उतार के तोहे सबके दे देत है। और यहाँ तक के तोहरे बियाहे में एक एक सामान तक हम सब खरीद खरीद दे रहे। और हमरे ससुर जी? तोहरे ससुर जी? उनकर का औकात बा हमरे सबके आगे? उ त हमार पति हरेन, अपन भाई के फर्ज निभावत हन, बाकी ओनहु से कोनो मतलब ना है ना उनसे सबसे। अरे झारा, तू का खड़ी होई हो, झारा। हाँ, ई सही बात बा। दाल, नून, तेल जितना बा, हमार सब पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता कुल चाचे चाची देखे हन। और हमार सबके शादी? हमार सब सदियो चच्चा चाची कुल करायन हैं। यानी बाबूजी अपने जीवन में कुछ नहीं करेन? बाबू अपने जीवन में काव करेन, बस हमेशा खाली पैदा कर देहन। आज करे होतन ना, तो हम सब IAS, PCS बन के टहरत होइत। खाली वही चाचा के आगे पीछे गाड़ गुलामी करेन उनकर। और तोहार जौन 3 साल से पढ़ाई करत ह, ओकर खर्चा के उठावत है? अब कह दाई बताए, कुल चचे चाची कुल करेन है हमार। छोटी, ए देवरानी। का बा दीदी? यहाँ आवा, यहाँ आवा, बैठे। का? अरे, हम ई सोचत रहे, आवा चली, हम तू सलोन चली। हाँ दीदी, सही कहा तुम, मुँह सो करिया होइ गई, फेशियल वेशियल कराई। तब का ना, देखा तो गाँव में रही कितना टैन होइ गयो बा। चलो वैक्स वगैरह कराई ले, इतना बड़ा बड़ा होइ गया। हमहू मैनी पेडी करउबे, मैनिक्योर पेडिक्योर मस्त से, चला मस्त से मसाज लइ जाई। हाँ दीदी, सही कहा था, यहाँ रहे सच। नहीं तो खर्चा बचावे के होई, तो कहा कही दे दीदी के पतोहिए से मिजवाई जाई। हम तो मलवाए जैसे जू जू झूलत रही, ऐसे ऐसे। ए दीदी, ओसे अच्छा पार्लरवे में करथिन, मस्त हवा मिलत रहत है, एसी लगा रहत है, आराम से करत है। ई त बा। ए सड़म्फा, उन्हों के लिए चली आईब्रो साइब्रो बनवाए देब। हाँ। खुश होइ जाए बेचारी, बहिया के ढोए आपन। सही कहा दीदी, और का ना? हाँ। सड़म्फा। का भा दीदी? अरे सोचत ही चला तोहार फेशियल कराई देई, पार्लर में चला तोहार आईब्रो कराई देई, हम तो सोचत ही दतों में तार लगवाई देई, भीतर होइ जाई। तब का ना, फरसा कुदारी जरूरत न पड़े, दतवा से छोले लगी ही ये। का दीदी, तो हम मजाक करत हो, लिया के चला, बात अच्छे से लिया के चला। अरे त मनई का करे, अपने देवरनिये से न मजाक करे, और केसे करे? हाँ, सबसे छोट तोहईं हऊ, तोहईं से न मजाक करबै। और वो पड़ जाथिन पतोह, उनका अब का है, का है? हाँ, तब का ना, उनसे का मजाक करबू, के थलाए हईन। तब का ना, हाँ। जब से आई है ना, एकदम थकी गई है, यहाँ इस समय चलत चलत, ई यू काम करत करत। अरे, कम नाई करतीन का? के? ओए। करत हिन। हमें सबके कौन काम बा? लेकिन बैठे बैठे थक जाता ही हम सबे, सोए सोए कर यहाँ पिराई लगत है। तोहे पता बा, खाना खाए के देहे है, आज दीदी के खाए बिना छोड़े रहे, त हमरी जन पतोहियो गई रही, का खाए बिना? जाए दे, हमार सबके जूठ है, ते सब जिंदगी भर खाए हैं। हे पतोहियो दीदी, खाए सीखी जाए। होटल में चलबू का ऐसे? हाँ, चला होटल में, वहीं चला जाए, हम सब चाउमीन वाउमीन खावा जाए। हम आउ गए रहे एक दिन, अबे ओकर उधार बा पैसा। दूसरे में चला जाए तब। नहीं तू ही मांगे लागे पकड़ के। हाँ, तब का न मांगे लागे। हाँ। 2 महीना से उधार बा, जाता ही नहीं। चला जा, जा पर्स लेके आओ तब चल जाए, जा। पर्स का करब, पैसा वैसे बटबे नहीं करब, पर्स का करब? ले फैशन के मारा हम देब न पैसा। तोहार लेहे चलब का? हमरे पास बहुत पैसा बा। जा, जा लेके आवा इसे फैशन के मारा। ठीक बा, तब हम चलत ही। हाँ, चला। देखत हऊ केतनी चालाक बा, आपन खूब काम निकालत है, इन्हन घरो भर काम निकाले जानत हैं। कुल वैसे सब मीठी मीठी बात के बहकाए के बस आपन काम निकालत हैं, इतना जान ला। दीदी। हमहू ऐसे ही है ने, चटाई चटाई के हमहू आपन काम निकाल लेब। हाँ। और का ना? हमें सबके 2 दिन या एक दिन रहा है। चलता ही आईब्रो करवाए देब और पार्लर वाली कह देब नोच लिहू। जब इहे पिराए लगे खूब जोर जोर, और कुछ करउबे न करिही। हाँ, और वैक्स वैक्स करइही, कह देब करउबू कइ लेतू, पड़ोसन निक लगबू, झौसवाए देब। जर जइही त करउबे न करिही। दोबारा नाम ही न लइही। देखत हऊ, कहत हईन होटले में उधार बा, जौने हम सब दइ देई। इतना बढ़ाब का? ओइसे 10 नौकर चाकर घरे पालत ही, चलिए ना पाली। और का दीदी, छोड़, जाए दे, चला। आवा, चली। हाँ। चला। अम्मा, ई तू का करत बाहू है? सबकर जूठ खाना खाबू, चला रखा, हम खाई लेबै। अरे नाही दुलहिन, हम खात ही खाबै, तू रहे दे खाए के। हम जिंदगी भर खाए है, खाए लेबै, का तोहू ये खाबू का जूठ मीठ? नाही, हम खाई लेता ही ना, रहा तू। तोहे ना खाए देबै ना। काहे ना खाए देबू? आज के तू खाता हू, कल के हमहू के जूठ मीठ खाए के पड़े। अगर लाइफ में तू सबे कुछ करे होता तो ई दिन ना देखे के पड़त ना। हमरे पति के अच्छे से पढ़ाए लिखाए होता, बड़ा आदमी बना होते, हम उसमें ठाट से रहित। तू और बाबूजी अपने लाइफ में कुछ करबा ही नाहीं करत गया है, बस वह गरीबी वाला जिंदगी। चुप, अपने लाइफ में कुछ नहीं करे। तू जानत हऊ का काली गाई हऊ? अपने जिंदगी में हम काऊ नहीं करे, दुनिया देश जानत है, रान पड़ोसी सब जानत है, समझो। तीन तीन ठे देवर पढ़ाए लिखाए, नान नान रहन तब भाई माई बाबू छोड़ के मर गए रहन। जिंदगी भर देखत हऊ अपने काने के झुमका, गहना गुरिया कुल बेच दिहे उन्हन के पढ़ावे लिखावे में। डॉक्टर मास्टर आज जौन कलेक्टर भा हन ना, कुल हमरे बदौलत हवे, समझो। तोहरे बूढ़ा बूढ़ा कुल करे हन, तब महारानी भई यहाँ गइन। आज देख लेत हइन हमार बेटवा पतोह त बड़ा मेहरबानी करत हइन का। बस इहे आवाज न तोहई, उन्हें दुनो जने के देखावे के बाटे, तोहरे अंदर अबे ताकत बाटे है, जानू अम्मा। हम सबे उनका सबके आगे झुक नाई सकती, नून रोटी खाए लेबे, लेकिन उनके आगे झुके के नाई बाटे अब से। और तू बड़ी हऊ है, तोहे उनकरे आगे ना झुके चाहे, ओन सबे तोहरे आगे झुकी ही। जाए, हम तो अपन बेटवा पतोह उन्हें सबे समझित है, कबहूँ ई नाई समझे कि हमार देवरान हईन। लेकिन ओन सबे कबहूँ समझी ना, माई मतिन पाले हऊ है दुनो चच्चा के, लेकिन आज ई दिन देखे के पड़ता है तोहई। उनकर सबे जूठ मीठ कब तक खाबू? उनकर सबे क उतारा कब तक पहिनबू? मानत है उनकर सबके लगे पैसा बाटे है, लेकिन इज्जत करे त जानत होइहीं न, मान सम्मान दे त जानत होइहीं। ई घरे में तोहई मान सम्मान देवाए के रहब हम।